भौजी आइ गई, आइ गई, आइ गई। अरे बड़की दुलहिन, गावा हो, तोहार देवरानी आई बा। हाँ जीजी गावा, तोहार देवरानी आई बा। अब तुहे चूल्हा चौका छुट्टी मिलि जाए, बने बने खवाए तुमका, तोहार सेवा करे। गउतू ना खूब लहकार के। अरे भाई, जब से देवरे के बियाह तय भवा, तब से बड़की जीजी के भावइ नाहीं मिलत बा। अरे चटकीला बहिनी, नए नोखे क हमार देवरानी आई बा, त काहे के भाव मिले? हाँ, नहीं त। वहे मारे त कहत हई जीजी, देवरनिया आई बा, गउतू नाई लहराई के। गाउब त हइये बहिनी, का कहबू तबे? धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। तब तउ कहिउ हम ससुर घरे जाबे, तब तउ कहिउ हम ससुर घरे जाबे। आइ गइउ ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। आइ गइउ ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। अरे बस करा रे दुलहिनिया, बस करा। अब परछाई वाला गावा। हाली हाली परछि ली, दुलहिनिया के लइ चला भीतर आइ दिया। कब्बे से खड़ी बा हमार पतोहिया, नाई थाकि जाए। अरे मोरी माई हो, अबहिन से बूढ़ा सान बघारे लागिन। हाँ, दखिनाही देखत त है, जैसे नए नोखे नहीं पतोहू के परछन हुअत बाटे। थाकि जात बा इनके पतोहिया। अरे चटकीला जीजी, अबहिन से खपड़िया चढ़ाई लिए, बदियम खुदे भोगि लेइहैं। सही कहत यह हो दखिनहा बहिनी, लेकिन हमसे तुहसे कवन मतलब बा? हे नाही त। गावा हो जीजी गावा, बूढ़ा परछा दुलहिनिया का, दुलहिनिया का गोड़ पिराई लाग हो, एतना देर से खड़ी बाय। और का, एतनी देर से हमार पतोह खड़ी बा बेचारी, थकी ना जाए। गा बड़की पतोहिया गा, गा जल्दी परछी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछई चली है बूढ़ा सोहागिनी, परछई चली है बूढ़ा सोहागिनी। हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। बस करा बड़की दुलहिन, बस करा। अब रहै दिया, होइगा परछन। लइ चला हमरे पतोहिया घर मा करा। अरे अम्मा, एतना का हड़बड़ानी है? कम से कम परछनवा त ठीक से कइ लिया। हाँ बूढ़ा, न अबही पहरुआ परछिउ, न कलसा परछिउ, न लोढ़ा परछिउ। कैसे करबू आधा अधूरा परछन? अरे, उ सब एक्कम होई गवा। ए, दुनिया भर का यही 1 घंटा परछी, हमार पतोहिया थकी जाए खड़े खड़े। ले चला हो बड़की दुलहिन, ले चला कोठरी में बैठावा। हाँ, भीतर आवा जल्दी हमरे पतोहिया का। अरे मोरी मैया हो, जैसे नोखे के नहीं दुलहिन आए बा बहिनी, परछनवौ ना ठीक से करतिया है। अरे लइ जा हो जीजी, लइ जा अपने दुलहिनिया, जल्दी भीतर आवा, नहीं केहू देख उख लिहे, केहू नजरी लागी जाए। हाँ त और का, नजर आइ देबै करत जाबू। ले चल रे बड़की दुलहिनिया, भीतर आओ जल्दी। चला हो दुलहिन, चला अपने कोठरी में। अच्छा त जीजी, अब हमरे सब जात हई, अब बिहान उहान आओ मुँह देखाई करे। अच्छा ठीक बा हो दखिनहा बहिनी, फिर जा। चला चला छोटका, चला चला कोठरिया में। अरे कहाँ चलिहैं, कहाँ? पहिले हमार नेग चार दिए तब जइहैं। हाँ, लावा भौजी, निकारा 5000। अरे मोरी माई रे, 5000। लांघै ना देबै दुअरिया हो, सुना भौजी हमार। अरे लांघै ना देबै दुअरिया हो, सुना भौजी हमार। या ले, अब त फंस गई छोटका, बिना नेग चार देहे जाए न पाबू भितरिया। का लेबू बिट्टी, बताई दिया, लइ दइ के छुट्टी पावे। अरे 10 नहीं लेबै, 20 नहीं लेबै, 10 नहीं लेबै, 20 नहीं लेबै, हम लेबै सोने कै कंगना हो, सुना भौजी हमार। अरे हमारी मैया हो, इनकै माई हमका देहन ना है सोने कंगन, इनका सोने कंगन दी। ए बड़की जीजी, वही परसिया में 5 रुपया का नोट धरे है, वही दइ दिया, लिए खोए लइ लिए, नहीं चलता बने। चाही। जा बड़की भौजी, लइके जा इनका। नहीं तो 5 रुपया देती है नियग हमें। ए बिट्टी, रिसिया ना, हम देब तुहका 5000। हाँ। आ बड़की दुलहिन, लइके जा दुलहिनिया कोठरिया में। देउरान त खूब तड़ाका हइये बा, देखै गए रहन तबै हम कई जानी गए रहन। चल माई बिटिया हमका उल्लुआए रहती रही, अब मजा आए इनके सब जनी के। लिया छोटका, इहे हुए तोहार कमरा, अब तू आराम करा, हम चली। भवानी पारे जाए, मुँह तोपे तोपे सांस फूले लागी रही हमार। वैसे कमरवा त ठीकै ठाक देखात बा। सीनरिया बड़ी जबरदस्त लगाए हैं, लागत बा जैसे शहर में होई। आहा, अबहीं तिनची आराम मिला। भवानी परे जाए, बियाहे का रसम करत करत एकदम हिम जीव अब उबियाए गा रहा। कहूँ हेई रसम करे बा, कहूँ होई रसम करे बा, कहूँ हेई करे बा, कहूँ होई। हम तो कचाई गए रहन एकदम। अब शांति से सोउब। लागत बा हमार मलकिनिया बहुत थक गई बा, बड़ी जल्दी सोई गई। फैशन झरिगा बहिनी बर्तन के मजवाई मा, ससुरे के रहवाई मा ना। हाँ? ओ फैशन झरिगा बहिनी बर्तन के मजवाई मा, ससुरे के रहवाई मा ना। देखती है बहिनी, यतना यतना बर्तन हमरे घरे मांजे के रहत है। यह जान लिया बहिनी, पूरा दिन यह बर्तनवा ही मांजे में बीती जात है। यहरी बनाए खवाए के मांज धोए के छुट्टी पावा बहिनी, वहर फिर मांजे के ताई तैयार होई जात है। सबेरहिन बहिनी चाही क भीड़, वकरे बाद नाश्ता क भीड़, और वही बहिनी लड़िकन का स्कूल जाए के उनका टिफिन तैयार करे के भीड़। ओकरे बाद बहिनी बैठे के मौका ना मिला, फिर मांज धोए के फिट्टे करा, फिर खाना बनावे के भीड़, फिर दुपहरिया में खाना बनावा, फिर बहिनी 3-4 बजे ले मांजा धोवा, घर साफ करा, फिर बहिनी दू दू बाल्टी, दू दू कठरा कपड़ा छांटा, कपड़ा छांटा, खंगारा, लइजा छते फैलावा, ओकरे बाद फिर नाय मौका बा। ओकरे बाद बहिनी जाई गोबर काढ़ी, कंडी पाट के आई, जाई लकड़ी लइके आई। और देखते देखते बहिनी इतनी देर में संझा होई जात है। चला फिर चूल्हा बारा, फिर बनावा, फिर कुल घरन का खवावा, फिर बर्तन मांजा, फिर चूल्हा पोता। तब कहूँ जाए के 11-12 बजे ले सोवा। बड़ा नरक होई जात रहा बहिनी अकेले हमरे जीव का, यही में अकेले नाचत नाचत थक जाती रहन। लेकिन बहिनी अब हमार छोटका आई गई, अब वो भीतरी भीतरी टहल करिए और हम करब बहिरे का। तो बहिनी यह सोच सोच बहुत खुश हुआ थी कि चला कम से कम चूल्ही में मोड़ डारे से छुट्टी पाएन। अब देवरान हमार बने बने दे, हम बढ़िया बैठे बैठे मजे से खाब और बहिरे के टहली देखब। अरे बड़की दुलहिन, छोटकी कहाँ बा? देखाती नाई न हमका। ये अम्मा, हमहू नाई देखेन छोटकी का। का जानी नहाए वहाए गई बा। हम चली गए रहन भैंसिया के चारा डावे अम्मा, चारा वारा डाई के आएन तो हम कहन ला पहले बर्तनवा मांज ली। तो इहे बहिन बर्तन वर्तन धोए के छुट्टी पावत है। छोटकी नहाए वहाए लिहे हुए, चली कह दी चहिया बनाए दिए। हाँ, हाँ, बड़की दुलहिन, आज छोटकी पतोहू के ससुरारी में पहिला दिन हुए। आज ओकरे हाथे से बढ़िया मस्त स्पेशल वाली चाह बनवावा। कह दिया बढ़िया चाय बनाई के और सबका पियावे। हाँ अम्मा, और का, आज देवरानी के हाथे के बढ़िया गर्मा गर्म चाह पिए के मिले। देखत यह बहिन से हमार जिभिया लुप लुपाती बे। जाई देखी चाहिए यह बनावत त नाई ना, चाह पकौड़ी छानत ही हुए की जान। हाँ अम्मा, जा देखा। अरे बहिनी, देखा गए रहन तब तो बहुत हाँकती रहिन, ई बनाई के खवाउब, ऊ बनाई के खवाउब। अब राम जाने बनाई के खवावा थी कि तारा थी कुल घरन का। देखा गए रहन बहिनी, तो हमका बड़ी फराड देखाती रही। अब आई गए बा, राम जाने काव करत है काव नाय। अब बहिनी नैहर में चाहे जवन किहे हुए कि जब ससुररिया आए हैं तो सही से रहबे करे, है नहीं तो। बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन, अरे ई बूढ़ा का होइगा? आह, अरे राम हो। अरे अम्मा, का भा हाफत दौरी आवत यहाँ? अरे बड़की दुलहिन, छोटकी तो अबहीं सुअवती बियाय। अरे मोरी मैया रे, ई का कहती है अम्मा? 8 बजती ब्याटे, अबहीं सौतिन ब्या। अरे बड़की, जवन मेर एकदम खर्राटा मार के सोवत ब्या और जगाए पे नाय उठाती ब्या। हम तो गएन बड़े प्रेम से कहन, "ए छोटकी दुलहिन, अब उठा, भिनसार होइगा, चल के नहावा हा।" यतना कहते भर में हमका जवन मेर डांट के भगाइस, कहत ब्या, "जा बूढ़ा टूढ़ा, अबहीं हम 11 बजे के पहिले ना उठब।" अरे मोरी मैया हो, ई का कहती है अम्मा? अरे बहिनी, देखे रहन तबे हमें लागत रहा खतरनाक बा, ई तो फुरे खतरनाक निकरी। अरे अम्मा, हम तो कहन अब छोटका आए गए हैं, चाहवा बनइहैं, खाना वाना बनइहैं, हम जाई तिनचे बहिरे टहल कइ ली। धनिया वनिया कुल निरावे लायक होइ ग बा, मिर्चवो भौरे लायक होइ ग बा, लहसुनवो भौरे लायक होइ ग बा। रे बड़की दुलहिन, अबहीं नई नई है, कुछ दिन बनाए खवाए दिया, ओकरे बाद करबई करिहैं। हाँ अम्मा, सही कहत है। अब एक लगहिन उनका चूल्हा चौका सौंप दिया, ये अच्छी बात ही ना हुए। कुछ दिन रह लिए, तौर तरीका सीख लिए, देख लिए कैसे बनत है, कितना लागत है बनावे में, कहाँ का धरा बा, का उठावा बा, तब धीरे धीरे खुदे बनावे लगिहैं कुछ दिन के बाद। हाँ बड़की दुलहिन, उहे तो हमहू कहत हई। चला ठीक बा अम्मा, जात हई हम खाना वाना बनाई लेबे। आ छोटका से जाई कहि दी नहाए वहाए के अपन नाश्ता वास्ता आए के कइ लिए, चाह वाह पी लिए। खाना वाना खवाए के माँज धोए छुट्टी पाउब, तब वही लागे जाब लहसुन वहसुन भौर के आउब। अच्छा तो बैठी का है, जा जल्दी चहिया धई दिया, चहिया होई जाए हमका दई दिया हम पी ली, तौलिक हम चली लहसुनवा भौरी। ठीक बा अम्मा, जात है, अब झट्टपट बनाई देब चहिया। ठीक बा अम्मा, जात है, अब झट्टपट बनाई देब चहिया। अब बताई बहिनी, हमरे देवरान का आए आज 6 महीना होइगा, लेकिन आज तक ले न वे कहियो बर्तन मांजी और न झाड़ू लगाई, न बहिनी चूल्हा का डाँड़े गई कि लावा कहियो हम चहिया बनाई के पियाई दी कुल घरन का। हे जान लिया बहिनी, घर से लइके बहिरे ले करत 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 हमारी ये जान लिया हालत खराब होई गए। 10-12 मनई वैसे रहे, एक जनी एनहू आई गई, खपड़ी बैठ गई हमरे, रोज एक ना एक फरमाइश किहे रही है, ई बनावा जीजी, ऊ बनाई दिया जीजी, एका खाबे, ओका खाबे, करे के न कहा कुछु। एक मारा बूढ़ा से कहत रहन है कि ऐसे बियाह ना करा, बहुत खतरनाक बा, लेकिन तब्बो बुढ़िया दहेज के लालच में आई के वही से बियाह करी थी हमरे देवर जी के। महारानी बन के बैठी रहत ही कोठरी में, चली उनका चाह बनाए के ले जाए के दी, नाश्ता बनाए के लेके जाए के दी, फिर खाना बनाए के लेके जाए के दी, ऊपर से थरियो बर्तन ढोए ढोए लेके आई, मांजी धोई। और हे बहिनी, नहाए के धई दई है, कपड़ा न छाटी है, उनका कपड़वा हम छाटी। भागा बहिनी, इस देवरान कैले नवा आए हुआ तब्बो ठीक रहा। 12 बजे से उठी थी बहिनी, पूरा घर साफ करा, बर्तन मांजा, गोबर काढ़ा, गोबर पाथा, फिर कुल घरन की ताई चाह बनाए के पियावा, फिर बर्तन मांजा, फिर नाश्ता बनावा, फिर बर्तन मांजा, फिर खाना बनावा, फिर सबका खवावा, फिर बर्तन मांजा। करे बाद बहिनी दुपहरिया भय दू दू कठरा कपड़ा छांटा, ओका फैलावा, फिर घास लावे जा, कोयर काटा। पूरा करत करत बहिनी संझा होई जात है, फिर चला चुल्हिया मूड़ डावा, फिर खाना बनावा, उनका महारानी के लई जा परस के दिया सबसे पहिले। भवानी परे जाए बहिनी, हमार तो खटिया निकर जाती बा यही में। देखत यह बहिनी हमार कौन हाल होई गा बाटे। अब तो बहिनी हमसे नाय सही जात बा, आज जात है भाग जाब अपने नैहरे। बूढ़ा से कौनो बहाना मार के निकल लिया था नैहरे। बूढ़ा है उनके बिटिया, यही संभाले अपन पतोह। हाँ नहीं तो। अम्मा, ए अम्मा। आवा बड़की दुलहिन। ए अम्मा, हमरे नैहरे से फोन आए रहा, हमरे अम्मा के तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे, जात हई हम अपने अम्मा के देखाए। अरे बाप रे, अरे दुलहिन, तू चली जाबू त घर क कमवा कैसे होए? ओए अम्मा, ई बतावा, का हम तोरे घर क कमवा ठेका लेहे हई? हमार माई हुआँ मरत है, आ तुहे कमवा कमवा परी बा। वैसे तो जाए नाई दिया तू कहीं हम नैहरे, अब का हमार माई बीमारी बा तब ना जाए दियाबू? अरे नाही दुलहिन, बीमारी है तब तो जाइन का परे। हाँ, तो हम तैयारी कइ लिहे है अम्मा, जात है, 4-6 दिन में लौटब। ठीक बा बड़की दुलहिन, फिर जा। पैसा वैसा लेहे है भाड़ा किरावा भर का? और जाती है अपने माई के देखे तो कुछ फल फ्रूट लेहे जायु, बीमारी है। हाँ अम्मा, गोलू के बप्पा से मांगे रहन, पैसा वैसा बाटे, जात है अब जौन भाड़ा किरावा लागे लागे ना, और फल फ्रूट ले लेबे वहीं बजरिया में। अम्मा हम चली, नहीं दिए लेट हो जाए तो बसल छूटी जाए। ठीक बा फिर जा। चला बूढ़ा, अब मजा आए, जौन माई बिटिया बैठी रहत यही हूँ गद्दी लगाए लगाए। और ले आए है वो महारानी का, वो कमरा बंद करके हरदम बेडे परी रहत रही नी। अब पता चले। अरे मोरी बहिनी, अब का होए, बड़की पतोहिया हमार नैहरे चली गए, ओकरे माई के तबीयत खराब बाटे, अब घर का काम कैसे होए? चला छोटकी पतोहिया काहे 6 महीने से ज्यादा होइगा, अब तो उ खाना वाना बनउबे करे। जाई ओका बताई दी कि बड़की चली गई बाटे, अपन समकेरे उठ के खाना पीना बनाई लेई है। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। ओहो, ई बुढ़िया का करे हरदम चिल्लाए लागत है। ए छोटकी दुलहिन, आवा बूढ़ा कब्बे से अलार्म बजाए है। ए छोटकी दुलहिन, बड़का चली गई अपने नैहरे, उनके माई की तबीयत खराब बाटे। हाँ त गई त गई, हम का करी? अरे छोटकी दुलहिन, बड़का रही त अपन खाना वाना बना लियत रही, चाह नाश्ता बना लियत रही टाइम पे। अब वो चली गई त तिनची समकेरा चाह वाह बना लिया, चइहा वइहा बनाइ के लावा दइ दिया, पी ली, हमहू जाई खेते, आ फिर आराम से खाना वाना बनाई। का कहियो बूढ़ा, चहिया बनैली? एकरे चक्कर में न रहियो बूढ़ा कि हम तुहे चहिया बनाई के पियाउब। कल्लम जा, चाय बनाई के लइके आवा, हमें दिया। कब्बे से हम लखत हई, चहिया आवे, चहिया आवे, ये कहत यहाँ जा चहिया बनावा। अरे छोटकी पतोहिया, हम बनाई चाय तोरे आगे? पतोह बूढ़ा के बनाई के पियावत हिन कि बूढ़ा पतोहिया के बनाई के पियावे? कौने किताबे में लिखा बाटे कि पतोहिया खाली चाय बनावे, खाना बनावे, बूढ़ा न बनावे? कल्लम जाके बना के लइके आवा, नहीं कह दिया अपने बिटिया बनावे, जौन महारानी बन के बैठी रहत हिन। अरे छोटकी दुलहिन, आज तकले बड़कौ नाय हमरे बिटिया करहिन कही हो, आ तू आज हमरे बिटिया करहवतिया है? तोहरे रहते हमार बिटिया चले बनावे चाह पानी? नहीं का बैठे बैठे खाली खाए जानत ही तोहार बिटिया? कल्लम कह दिया चाय वाय बनावे, आ बर्तन वर्तन मांज लिए। एकरे चक्कर में ना रही बूढ़ा कि हम बर्तन मांजब। इतना महंगा महंगा फेशियल कराई थी, बर्तन मांज के चली हम अपन ब्यूटी खराब करी? ए छोटकी दुलहिन, ई ससुराल हुए, हियाँ टहल करे के परे, ब्यूटी देखाए ना काम चले। कल्लम जा रसोइया में, जल्दी चाय बनाई के लाई के पियावा सबका। ए बूढ़ा, हियाँ हम नौकरानी बन के ना आए ही कि चलो तोहरे कुल घरन का चाय बनाए पियाउब, खाना बनाए के खवाउब, बर्तन मांजब, सबका कपड़ा छांटब। तब तो दहेजवा मांगत के इतना बड़ा मुंह फैलाए रहू, ये तो ई दइ दिया, ऊ दइ दिया, 6 लाख कैश दइ दिया, फोर व्हीलर गाड़ी दइ दिया, टीवी लेबै, फ्रिज लेबै, एसी लेबै, कूलर लेबै। अब कुल लइ लिहे है तो चला टहल करा। इतना दहेज लइके आए है, हुआँ टहल करे त? ए बुढ़िया, खड़े खड़े हमार मुँह ना लखो, जल्दी जा चहिया बना। कह दिया अपने बिटिया से, जल्दी चाह लइके आवे हमरे कमरा में। ओ ही रे मोरी मैया, ई तो गजब दशा भय। ई दहेज लइके आए बा तो कुछ करबै ना करे। चली हम माई बिटिया का चाह बनाई के पियाई, खाना बनाई के खवाई। चला कौनो बात ही नाई ना, कह दिया अपने बिटिया के 4-6 दिन बनावे कि जान धीरे धीरे बनावे लागई हो। अरे मोरी माई हो, अरे दैया रे, बर्तन मांजत मांजत हमार करिहा ऐंठी जाती बा। अरे दैया रे, का जानी कैसे हमार बड़की पतोहिया घरहू कइ लियती रही, बहरहू कइ लियती रही। जानी महारानी घर में से बहरे निकरबै नाई करती, माई बिटिया केतना करबै करी। आहाहाहा। अरे राम हो, अरे दैया हो, ई बुढ़ाई दाई कवन दिन देखे के मिलत बाय। माई, ए माई! का बाय बहिनी? कहो माई, कहती रहू कि 4-6 दिन बनाई लिया बहिनी, ओकरे बाद तोहार भौजी बनइहैं। आ तब से 3 महीना होई गवा। अकेले केतना हम टहल करी? कल्लम जाए के कह दिया कोठरी मा से निकरे और खाना वाना बनावे। हमरे बस का नाई ना, रोजे हमहिन बनाई। हे अम्मा, देखत है, एतने कपड़ा काली छांटे रहन है, एतने कपड़ा आज फिर लाई के हमका दे दीन भैया। अपने मेहरी से ना धोवाई पउते, रोजे हमही केतना कपड़ा छांटी। महारानी बुलावा, कह दिया लइ जाए कपड़ा उपड़ा छांटे, हम छांटब वाटब ना। हाँ, नहीं तो। कहा दे बहिनी ना छांट, धइ दे वहीं। धइ दे, हम बुलावत हई, लइ जाए छांटे। हमार बिटिया धोबाइन भई बाटे। हई बड़ी हुआँ से महारानी बन के बैठी रही है कोठरी में। चली हम बर्तन मांजी, गोबर पाथी, बिटिया हमार खाना बनावे, आ कुल घरन का कपड़ा छांटे। दे दे, कपड़ा अपना छांटे ना कौनो के। हाँ, अपने अपनी मेहरी से छटावे। अटकी चली गए, ना आवती बाटे कि आई जाए। अरे माई, वही तो जबले रही तबले करती रही नी, इनका ना कुछ करे के चाही। करिहैं, काहे ना करिहैं, हम बलावती नाई है। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, ई रमवा के मर्जी देखा, हमरे बिटिया के नौकरानी बनैले है, जमादारिन, महारानी बन के आए हैं हुआँ। का बा बूढ़ा, तोहरे चैन नाई रहत का एको मिनट, हरदम चिल्लातीन रहत हिउ। अरे तोहरे मारा चैन से रहे पाउब तबे तो चैन रहे। साल से ज्यादा होइगा तुमका आए, कुछ घर का काम धाम करबू कि ऐसे परी रहबू हरदम बेडे पे? कवन काम धाम बूढ़ा, हियाँ हम काम धाम करे आए हई? त का खाली बैठे बैठे खाए आए हो हियाँ? और का बूढ़ा, बैठे बैठे खाबे करब, दहेज लइके आए हई है, वैसे ना आए हई। ये केतना तू दहेज लइके आए हो, तोहार दहेज नाई चुकत बाटे। ये बूढ़ा, 6 लाख कैश लिहे हो, ऐसे खड़े खड़े गिने हो 6 लाख, भुलाई गयू? तब तो बाइक पे बैठ के जाए में तोहरे बड़ा घाम लागत रहा, फोर व्हीलर मांगे रहियो। फोर व्हीलर में घूमे कैसे नाई मजा मिलत बूढ़ा, हैं? अच्छा हे, हमसे ज्यादा कानून ना झारा जानियो। ना लिया, बेटवा हमार कपड़ा धरे बा छांटे का, ले जाए का छांट के फैलाई दिया। वही हमहू नहाए के धरे है अपन धोती, वैसे हमारा छांट के फैलाई दियो। जब से आई हो भाई हमरे ऊपर का लुगा धोए ना है कहियो कि धोए देहे हुआ। वो देखा, बहिरक पतोह जब से आवे लाग, तब से बहिरा कपड़ा ही नाहीं छाँटइ दियत। कहत अम्मा नहाई लिया, हम धोए के फैलाई देबै। ऊपर से हाथो गोड़ मींजत है, बनाए खवावे, कपड़ा लत्ता छाँटे, पूरा घर दुआर संभारे बा। तू जब से आए हो तब से एक कप चइहो ना केहू के बनाए के पियाए होबू। लइके जा, कपड़ा छाँट के फैलावा और संझा खाना तू ही बनउबू। बहुत हमार बिटिया बनाए खवाए देहिस। अच्छा हे बूढ़ा, रुका 2 मिनट। हे माई, आज खूब नीक के झारि देहे भौजी का, लागत बा सुधरि गई। अब की जान कुल काम कराए। और का बिट्टी, हमका ऐसे वैसे जाने है, जबले ना बोली तबला काय। मारे बेन के हवा निकरी जाए, टहल कैसे न करिहैं, कुल करिहैं नाची नाची है। अरे जल्दी आवा, लइके जा छाँटा कपड़ा वपड़वा, नहीं बस देर होइ जाए चूल्हा बारे का। आवा जल्दी। अरे रहि जा अम्मा, आई गयन। अरे अम्मा, अब तो सुख कई दिन आई जाए, एक दिन डांटे, एक दिन में सुधरि गई भौजी। ये बूढ़ा, एक काम करा, ओतना कपड़वा धोवे जाती नहीं, लिया पाँच छह साड़ी हमरा बा, इहा धोई डरायो। No, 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 no. किसी दिन बनूंगी मैं राजा की रानी, जरा फिर से कहना। अच्छा, त महारानी जी हियाँ बैठ के मोबाइल चलावती हैं। किसी दिन बनूंगी मैं राजा की रानी, जरा फिर से कहना। रुकि जा, बनाई थी तुहका रानी। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। रुकी रहा, आवत है डोली लेके, रुकी रहा। हाँ, तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। आजा डोली लेके आजा, मुझको कंगन तू पहना जा। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। लिया, आइ गए राजा डोली लेके। हाँ? का करे मारे हो हमका? भतार काटा नाही त काम करे का न काज करे का, दिन भर मोबाइल लइके बैठी रही है। हियाँ बैठ के मोबाइल चलावती है, बर्तनवा के मांजे? तहार माई। का करे हमार माई मांजी है? तू का करे ताई आए है? जा मांजा। लिया, और लिया एक ठो। अरे माई रे! अरे माई! माई दादा कहे काम ना चले, झट से जाके बर्तनवा मांजा। कब से बैठ के लखात हई, चइहा बनई के लइके आवे, अब अबहीं ले बर्तनवा नाई मांजी, नाई तो बैठ के मोबाइल चलावती है। माई रे! ए माई! का बा बिटिया, का बा? ये देख लिया, डैनिया हमका मारती है। का जानी का देख के बियाह करी नी इनसे। दहेज पे लोभी रही, दहेज पे। ये दहेज के मजा चखावती है। का रे छोटकी, तोरे कुछ लाज शरम बाय कि नाय? हैं? नंद पे तो हाथ उठावत है। हे बूढ़ा, गनीमत करा कि भाई हथवा उठाए है। ज्यादा अंधियार करी है ना तो लतावा गिरे। कि तो कह दिया चुप्पे में जाए बर्तन मांज के जल्दी चाह बना के लायक हमका दिए। अब हाँ, चाय के साथे पकौड़ी चाही। अरे मोरी माई हो, अरे बिटिया, चलो हम बर्तनवा मांज दी, तो चइहा पकौड़िया बनाई के दाई दे, नाई अब्बा और मारे। तू ही जा चाय पकौड़ी बनाई के पियावा, दहेज वाली पतोह लइके आए है, बहुत तुहे दहेज नीक लागत रहा। हेलो, हाँ सखी, बर्थडे बा? अच्छा, आ जाए हो तोहर बर्थडे बा? हाँ, हाँ, आउब काहे ना? अरे हाँ, हाँ, आइ जाब, टाइम पे आइ जाब। चला ठीक बा, तू फोनवा धरा, हम तैयारी कइली, अब्बे आवत हई। कहाँ गई बूढ़ा? लावा कुछ पैसा वैसा मांगी, जाई सामान वामान खरीदी, शॉपिंग वॉपिंग करी। आज हमरे सहेली के बर्थडे बाटे, अपनी ताई कुछ सामान खरीद ली, कुछ अपने सहेली का गिफ्ट दिए ताई, आ जाई चली जाई। बूढ़ा, ए बूढ़ा, गई डैनिया गई। जाए ना तुहे आज बनाई के दे दी, अब जा, कुछ ना बनावे जाब, भतार काटब की ताई। अच्छा, महारानी हियाँ आके बैठी है। कहो हे, तुमसे कह रहे हैं चइहा बनावे का, बनाए के लायू? अरे मोरी माई रे, कुकुरिया अबहीं का गई तब के फिर आए के पहुँची गए का जानी कैसे। हे, हे, सुनात नाई ना? अच्छा एक काम करा, चाह वाह रहे दिया बनावे का, जा हमारी ताई बढ़िया चटपटी चाउमीन बना के लेके आवा, जल्दी खाए वाली, और जात हई हम अपने सहेली के बर्थडे में। ज्यादा तहार जीभ चटपटाती हुआ तो जा बना के खाई लिया। हैं, चाउमीन ना तुमका अब आग ला के दे दी, अब खाई लियो। अच्छा बच्ची, भुलाई गयू का? तब ना दुई थप्पड़ पाए रहियो। भुलाई नाई गयो, अब की मारबू तो हमहू मारब। अच्छा, एतनी तहार हिम्मत है हमका मारबू? हाँ, हाँ, तू मारबू तो हमहू मारब। ले, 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 तहू ले। ले, ले, और ले। ले, ले, तहू ले। अरे हमारी माई हो, ई का हुआ तब? रह जा तू, ऐसे ना मनबू। ले भतार काटी ले, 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 और ले। अरे माई रे, अरे माई बचाओ रे, अरे जिज्जी पैसा। अरे राम हो, अरे दादा हो, मार डावत बा। अरे मोरे मैया हो, अरे बहिनी भाग, भाग चलो, नाहीं मार डराई। रुकी रहा, कहाँ भाग के जाबू? अरे मोरी माई हो, अरे दादा हो, अरे माई भाग, भाग, पछाई आवत बा। भागा, भागा, कहाँ भाग के जाबू दोनों जनी? अरे अम्मा, ई का बा? अरे बड़की दुलहिन आइ गई। अरे बड़की दुलहिन बचाइ लिया। मार डरावत बा छोटकी। अरे भौजी बचाइ लिया, डैनिया मार डावत बा। रुकी रहा, कहाँ ले भागबू? चाउमीन न बनाइ के दियबू? बुढ़ंचा कहाँ भागी हयू? पैसा न दियबू तू हमका, पैसा न दियबू? अच्छा भा बूढ़ा, बहुत अच्छा भा। तब तो इतनी बढ़िया लड़की देखाए रहन, ओसे बियाह नाई किही। दहेज लियाती रही, फोर व्हीलर लियाती रही। अब लिया फोर व्हीलर का मजा। Oh, no, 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 no.